हे अम्मा, आवा जल्दी से, दुलहिन आइ गए, उतारा। अरे, आइ गए दुलहिन, उतारा, खोलबू तब तो निकरे। दुलहिन आवा, बहरे निकरि आवा। परछा अम्मा, परछा। खड़ी हुआ दुलहिन। परछा अम्मा, गाना गाई? गावा। हाँ, ठीक बा। हे दीदी, हे, हला तोहरे माई के फोन आइ, त माई गइन। अरे मोरे बापा रे। माई गइन? अब बजारे जाए के रहा उनका, गइन का? अरे बजारे ना आई, ऊपर गइन। ऊपर चली गइन? हाँ। अरे मोरे माई। अरे तो जाए दे तू न, बुढ़ापा रहिन, मर गइन, उनकर बन गए बा, तोहूँ गजब हऊ। तोहे पतोहू का आगे अम्मा केहू देखाता ही ना, अभी हमार माई मर गई, तोहे परछन लाग बाटइ। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, हमें छोड़ के चली गई, कहत रही तोहरे बिटिया के झुमका बनवाउब। बिना झुमकवा बनवाइन चली गई, पैसवा नाई देहे, सरी मोरी मैया। पकड़ा, ढेलू तब। पकड़ लोटवा। अब टिननी गावत हइन, इनकर और। अरे मोरे माई रे, कुलछना का उतई मान मार माई चली गई। ये देखा, हमरे पतोह कुलछना जिन करू, जानो कि नाई? कैसन कुलछनी होथिन, ई कुल हम मनबे नाई करे। जे बुढ़ापा रहा जाए वाला बा त जाबे करे का। हमार पतोहिया ना आए होते त ना मरते क्या तोहार माई? चलबू अब लियाई के घरे में कि टिननी गउबू? जात हम अपने माई के देखाई। ला, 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 उ तो गइन, गए बा जाए के। हे दीदी, मत जा। अजुवई आई, अजुवई चल दिहिन, का होए आगे? पूड़ी बखीर न बनइही क्या? पता नहीं, अब हम का जानिए, निपुर गइन हा, जग दिना निपुरे के रहा उनके। चल थोड़ी गठरी मोठरी तैयार कर, थोड़ी छोरब ना, जाए थोरो देबे। चल दुलहिन घरे में, तू चल लियाई के। ए दुलहिन हे। का भा अम्मा? अरे तोहार गइया मर गई। अरे मोरे माई रे, गइया मरि गई रे। हटा जे, जाए दे हमका। कहाँ जाबो? अब देखत हऊ गइयो मरि गई। अब वहाँ जात हऊ तो हम मर जाबू डगरिया में। कैसन गइया मर गई? आ गाय मर गई बे, बूढ़ा बतावत हइन। कहत ही नहीं कुलछनी आई बाटा, जैसे गोड़ धरस हमार माई मर गई, मोहरे का ढौड़ी गोड़ धर दिहिन त गइये मर गई, ऐसे सब मर जाए। अम्मा समझ, घर में जिन लियाई जा। ई कुलछनी पतोह पाए हऊ तू। चुप रह, ई कुल नाहीं होतई। उ कहिए से बेराम रही, 8 दिन से मर गई त मर गई। पतोहिए के कुल अब जस देता हूँ तो बार बार उही के लियाई जाबू, पूड़ी बाट खीर जुठरवाबू के सजू डोला लइके तो आऊँ। जाई, जाई ना, हमार माई मर गई। नहीं। ये तोहर माई। बाद में जाओ दुलहिन, दो तीन दिन बिताई दे, अब एका आइब ओकरे साथे रहबू, जाओ बिहान परब आराम से। उ जा, तो ठीक बा। खड़ी हऊ, अब बताई दो खुशखबरी त इतनी बड़ी आई हऊ लइके। अरे, हे अम्मा, गाय होय ऐसे ही नाहीं मर जाती, कुछ अपसगुन होय वाला बा। अब का जानी का अपसगुन बाटई। इनकर गोड़ी परते देखू, हमार माई मर गई, यहाँ गाय मर गई, चला घरे में तू न मर जाऊ अब। हाँ। ऐसन जिन बोला। ऐसन जिन बोला। अबे हम बड़ा उम्मीद करे हई, हम और जिए चाहत हई। ए बिट्टी, कहत है तू पैदा भई रहू त केहू मरा रहा? हाँ, हमार चाची मर गई। अरे मोरे बापा। देख ले छोटका। पैदाइये से लइके, बियाहे से लइके, सब मर जाता। अब हमरे तोहरे नंबर आ। अरे तो हाँ, सबने चुप रहा का अम्मा, अब तो हाँ ओनही कोसई लागू है। नाही, ऐसन कुछ नाही, उ तो उ बतावत ओकर हाय हाय करत ही। हाय हाय करत ही है। चला घरे में, तू सब इत्ते और कचर कचर करता। चला। चला ला, एक झउआ भरे आओ तो हम ढोई का के। चल ताई, ऐसन कुछ नाही होतई। जेका मरे के रहे मरबई करे। जाए रजिस्ट्री कराए ले, बैंक में जाए के बा, वकीलो से मिले के बा। आज बहुत जरूरी काम बाटे है। छोटकी से बताई दे का। ए दुलहिन, दुलहिनिया। का भा अम्मा? कहत ही ना कि हम जात है रजिस्ट्री करावई, वकील से मिलब। हाँ, और ओकर रची खिया पियाई दहु दुलहिनिया के। उ त हम खियाए पियाए देबे, जात में बड़की दीदी से बताए दो ना हो कि याद रहे जौने। हाँ, उन्हों बताई दे, समझ लेई, उ पढ़े लिखे बा। दुलहिनिया रे, बड़की। हाँ, अम्मा। यहाँ आओ। कहत है, उ कमवा जौन कल बताए रहे, ओका बिना जात ही, आज बोलाए हन ना। हाँ। हाँ। जमीनिये लिखावे ना। हाँ। हे अम्मा, जात हूँ, जा बचाऊ, कतऊ नइकी दुलहनिया आगे न परई। काहे के? अरे कामइ न होए, वो आगे पर जा, देखत नाहीं हो, जब से आए ओकर गोड़ी केतनी खराब बा। अरे उ घरे में बैठी बाटइ। घरे में बैठी बाटइ है। तोहे इतना समझावत हई त तू सबे उही के दीवानी भई हऊ, मनतइ नाहीं हऊ, कुल उही के वजह से त होता। अइसन कुछ नाहीं होतइ दुलहिन, तोहार सब गलतफहमी हउ, कौने पुराने ख्याल में जियत हउ। चला ठीक बा, अइसन कुछ नाहीं, नहीं त अच्छी बात बा। कुलछनी मुलछनी कुछ नाहीं होतइ, जात है अब्बे लिखाइ के आउब। हाँ। जा अम्मा, तब हम जाई कपड़ा उपड़ा कचार लेई। हाँ, उकिल कहे रहन कल आउ, आजु बोलाए रहन। ठीक बा अम्मा, तब जा। अब उतना पैसा ले है, दे देबे जौन बाटे हमरे लगे। ठीक बा, जा। चला ठीक बा। हे अम्मा, कहाँ जात हऊ? इतना जल्दी जल्दी कहाँ जात हऊ अम्मा? कहाँ जात हऊ अम्मा? अरे, कहाँ जात हऊ? बताई, कहाँ जात है, कहाँ जात है? कुछ काम से जात है, टोक देहू है। अच्छा। बहुत जरूरी काम बाटे दुलहिन, वहाँ जात है, जा तू घरे में, तोहे के कहे से नाचे के बहरे? हम कहे कतौ जात हऊ का? हाँ, जात है, बहुत जरूरी काम बाटे है, तोहे का बताई। चली जल्दी जल्दी आपन काम कइ लेई। ए चाची। का भैया? फलाने के घरा कहाँ बा? कवन फलाने बेटवा? भारत माता की। जय। ए भगवती के लूटू, तोरे पर कोप दे जाए नदी के गाड़ू, हमार परसिया का ले जाता? डाकू है का रे नदिया गाड़े? भगवती के लूटू, नाई तू ही हमार पैसा दे दिया, नाई कंप्लेंट करब तोहरे नाव से नदी के गाड़ू। अरे मोरे बप्पा रे बप्पा, सही हमार पतोहिया कहत रही, लागत है कुलछनी हवई। एकर गोड़िया ही नाई सही लागत है, जवने काम में भी जाऊ है, सोन ऊपर जाता है। ओइमे हमारा 1 लाख रुपयो धरे रहे, अब हम कमवा कैसे करबई? का जानी कहाँ खाऊ नदिया गाड़ा, चिन्हातउ नाई ने कहाँ हा, भाग के गवा भगवती के लूटा पहुँच गए। इनके ऊपर कोप दे जाई, गोड़ा नहीं आइबे लागत है। एक तो टोकू देहे से आवत रहे, जैसे निकरत है कहा त कहाँ जात हऊ, कहाँ जात हऊ, कहाँ जात हऊ? हे भगवान, हो जात है बताओ पतोहियन से ना। हे छोटका, पता ना अम्मा केकरे नाम पे जमीनिया करिहीं। हमरे नाम पे कइ देतिन त अच्छा रहा। तोहरे नाम पे काहे कइ देही? हम सबे का करबई, हाँ? हमरे नाम पे कर दिन तब अच्छा रहा, बड़वार रही। अम्मा के बाद त हमइन मालकिन रहब यही घरे का। अच्छा जना बा, अम्मा निपुरी जाता ही नहीं है, तू है जब मालकिन। कवन भरोसा, एक जवन कुलच्छनी आई बाटई, सब त निपुरई जाता। जब से आई हन गाँव भर में पाँच छह जने मरि गए होइहीं। हाँ, रिंकू के पिलउआ मरि गए। बहिनी, कहिया उ मरि गए? इतना अच्छा रहा, बता, 4000 रुपये खरीदे रहेन है, लगे अपने सोआवत रहेन। अरे मोरे माई रे, उहउ मरि गया? हाँ। बाप रे, बतावा ला। अबई नया नया ले रहन, वही दिनवा साइकिल ले खेरे आ रहन, हमार उजर का जर्मनवा। अरे मोरे बहिनी हो। अम्मा, लिखवाई लिहू जमीनिया, केकरे नाम पे लिहू, हमरे नाम पे, केनकरे नाम पे? कि बुढ़ऊ के नाम पे? अरे मोरे बहिनी, जीव जिन जारत जाए, त हमार वैसे ही जरत है। तू सभी और जरे में पेंगल पा देता हूँ, बैठ बैठ पात लगाए हऊ यहाँ। का भा अम्मा, बतावा? अरे कन्नी कौन लड़के आए, एड्रेस पूछे, कौनो आदमी के गाँव वाले के नाम पूछत रहा, हमें बतावत रहे, करिया के रहा, टी शर्ट पहने रहा, डाकू के नहीं है, वो हमार बैगिया छोल लइ गया। अब का करी हम, पैसवो गायब होइ गया, कब देबै ओका? तोहका कहत रहे ना, कुलछनी जिन आगे परे, आगे त नाई परी रही हूँ। आ? जात रहे तबे पूछत, "अम्मा कहाँ जात हऊ, कहाँ जात हऊ, कतौ जात हऊ का?" हम कहे, "हाँ, जात है, बहुत जरूरी काम बाटे।" तबे त सत्यानाश ही कइ देहेस। उ आगे पड़ गई, तबे त काम ही ना बे, तोही कहत रहे ना, त कहबू, "हमार पतोह लक्ष्मी है, लक्ष्मी है।" ले, देखा कैसे तोहर काम कैंसिल होइ गवा। ऐसा नाई होइ सका, तू तो होत जात रहत आजकल, कितना जने का आँख होता है, रखा तो उठा रहता ही, कि देखे है, तो रीलो ना आवत ही ना यूट्यूब पे, कि हमरा लगे इतना पैसा बा, इतना पैसा बा, उ लइ गवा। अरे, त लइके गवा, जब से आई हन, तब स्कूल त होत, एकरे पहले त नाई कुछ होत रहा। तो हाँ, सभी ने हरदम उल्टा सोचत हो। अम्मा के देखा, मुँह झुराई के जात रहन, कितना रौनक रहा मुँहे पे। आई गइन, देखा, मुँह कुकुरी गणेश बने बैठी हैं। जिन रोवा अम्मा, हमरे रोवाई आवता। दुन्नु जनी रोए लागू हो, कैसन? अब 1 लाख रुपये कहाँ से लियाऊ? अब कर्जा काढ़े के परे, ब्याज पे देवे के परे, कहाँ से देइए? ए, त कहाँ लइके जात रहू? लूले हाथे पकड़े रहू का? अरे बिटिया खूब खींचत रहे दुलहिन, तब वो खींच लइके, वो जवान रहा पट्टा ऐसे, एकदम हट्टा कट्टा रहा। जा तू पतोहू कंप्लेंट कर तू न। अरे फरफरा जाता कंप्लेंट। छोटकी पतोहिया के बताई दे, कुल बढ़िया होइ जाए, खुद ही साफ होइ जाए। नइकी दुलहिनिया के बताई दे अम्मा। का ओका बताई दे? ओका बताई दे, पर्स चोरी होइ गई, देखबू जे चोराए रहे उहे मर जाए 2 दिन के अंदर। हाँ, ई बात सही कहत हो। हाँ, और का? जा बताई दे, पक्का तोर पर्स खोज के लेके आए। जा बताई दे। हाँ, जा बताई दे। सब कहत है छोटका कुलछनी है ना, उनके अवते मन सब निपुरा जाता है। हमका त विश्वास ही नाहीं होता है। हाँ, नैहरे के हमरे बड़की माई बहुत दिना से बीमार रहीन है। उनके फोन लगाई और छोटका के बोलाई, बतिवाई दे, टनमन होइ जाए के जान, निक होइ जाए। घंटी त जाता है, ये हमें विश्वास ही नाहीं होत कुलछनी हईन। ए छोटका, छोटका। का दीदी? इहाँ आवा। काटी काटी जाता। का भवा? धान पीटे के बा का? नाही, धान उन पिटाई गब रहि जा। हेलो, बड़की माई ठीक भइन? सांस आवत जात खाली। हेलो, एक जने से बतिवा दे, टनमन होइ जाई, एकदम दौड़े लगही। हेलो, एक जने से बतिया। के है? अरे नैहरे बड़की माई है। अच्छा, हेलो। कैसन? अरे मोरे माई, कहाँ चली गई? मोरे माई होता है ये। हेलो, हेलो, का? ठीक होइ गइन का? मर गई? बाप रे। ए दीदी, दीदी, अरे के मर गवा? चली देखी त। राम, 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 आवत त नाहीं है इनके हरा से। हे दीदी, दीदी। का भा छोटकी, का भा? अरे हमरे नैहरे के ना बड़की माई रही, निपुर गई। तो चल पूड़ी खाई आई। तू ते और सांस आवत जात रही है, हमका लाग के दुल्हनिया से बतिवाई दे। जैसे ही बतियाई गइन, हेलो हेलो करिन, तैसे ही उ मरी गइन। बक। हाँ, तब का न, हमका लाग कि बतिया देबे त दौड़े लगही, टनमन होइ जाई। ले, ले, कहत रहू ना, कहत रहू ना, ये ऐसन कुछ नाहीं होतइ, ऐसन कुछ नाहीं होतइ। जवन होए के रहा होइ गे, नजर लागत है, डालत हिन वीडियो, पैसा के चोरी होइ गे होए। अब पता चला, का बतिवाई देहू, एक आध महीने जीवैया रहिन और साफ होइ गइन। अब का करी हम? अब का करी, हम त पहिले जान गए, जैसे गाड़ी में से उतरिन वैसे ही हमार माई मर गई, जैसे डेउड़ी पे गोड़ धरिन गाय मर गई, जैसे घरे में गइन कुकुर मर गए, फिर जैसे घरे में गइन छते पे चिरई गिर पंखा में लड़िक मर गई। देखत नाई हऊ, गाँव में छह जने मर गए, अम्मा के पर्सौ चोरी होइ गए, हर बूढ़ौ साफ होइ गए। अब हमरे सबका नंबर आ, हमें लागता। हमारे तीन जने अब घरे में बचा हई है। हाँ। तोता के जियाए रहू, हमनी पुरी के। हे छोटका, कुछ न कुछ उपाय करे के पड़े यार, ऐसे ही सब मर जात हम तू। हम तो उनकरे आगे न पीछे न जाबई। हाँ, पता लगा अगला नंबर तोहरा ही होई, कुछ भी होइ सकत है। तोहऊ ना हमही पीछे परी रहे। काहे ना परी रहे? हम त जातई परोसे अम्मा से बतियाई लेब, कह देब, "हे अम्मा, एक आध महीना बिदा हमें रख ले तू, माजब धोब, तोहरे हियाँ रहब, हम घर ही न जाब।" पता लग कब नजर मार देहे, हम साफ होइ गए। तू ही ऐसे ऐसे करके ही रहा, हम ना रह पउबई। ये त और एकदम उहइ आइन है, जइहीं अब सबका रोटी तोड़े, गांड धोए जइहीं सब जने का। हम सोचत है नैहरे चली जाई क्या, जाई अम्मा से पूछी। का अम्मा, का करत हू? का करे, ऐसे बैठी है। सुनत रहे है पुट्टुन बाबू मर गयन। हाँ बहिनी, बहुत मनई मारा जात है। हे अम्मा, तोसे एक बात कही। कहा। देखा, जब से हमार छोटकी आई बाटइ न, हाँ। देखा, जैसे ही उतरी, वैसे हमार महतारी मर गई। अरे और घरे में जाते रही, तू आऊ बताऊ, गाय मर गई हमार। हाँ, हाँ, गाय तो मर गई। घरे में जैसे गइन, मोहारे कदम रखिन, हाँ। चिरई पंखा में लड़िक मर गई। अरे बाप रे। फिर ओकरे बाद के नाई पूरा साफ होइ गई, छोटका गरीन बतियवावई। हाँ। त एक जनी सुन करे ही बूढ़ा, उनका सांस आवत जात रहा, हलो करते मानो साफ होइ गइन। अरे। हमरे बूढ़ा जात रहे जमीन लिखावे, चोर आए, उनकर पर्से चुराई ले गया। अरे। अम्मा, तोहे का बताई, जब से ओकर कदम पड़ा, अब ना घरे में कुल अपसगुनई होता। कुछ उपाय बताऊ तू। अरे, उपाय बतावत है, ओका छोड़ दे जा। अब पता लगा, छोड़ दे जाई त घरो भरो साफ होइ जाई तब, अम्मा। नाहीं, ओका छोड़ दे, और नहीं चला उपाय बताई, ओझाई करावा। हाँ, केहू ओझा बा तोहरे नजर में? हाँ, हमरे नजर में ओझा बा। अच्छा। हाँ। हे अम्मा, हम ई कहत रहे, तोहरे हियाँ हम एक आध महीने रह जाई, माथ धोए देब, वैसे तोहरे पतोह तो नाहीं न अकेले हऊ। हाँ। हम माथ धोए देब, बनाई खियाए देबै, तू अपने ही एक महीना बिन रख ल अम्मा, हमार बहुत फटता, डर लागत कतौ अगला नंबर हमारा ही ना होई। नाहीं तब रह जन हमरे घरे। हाँ। जिन जा। भाई, उनके घर कुलछनी आए, सब मरा जात आटे। हाँ। तो हमरे यहाँ एक महीना रह, भला बच त जाबू। हाँ, तब का न अम्मा। अम्मा, कुछ बनाए हऊ? हाँ, बनाए है। अच्छा, का बनाए हऊ? दाल, भात, सब्जी। केथा का? अरे, नेनुआ, मुरई के। नेनुआ का त हमार फेवरेट है। जा अम्मा, लियाउ तू, दुई कौर खाई ले। ले आवत है। हाँ, ले आवा। अरे अम्मा गजब हईन, सीधी साधी, बढ़िया बाटे, यहीं रह जात ही। अब जाबे न करब अपने घरे। ऊ त लाल क साड़ी पहिन के जेका देख लेता, तेई मरी जाता। एक अब सगुनई भवा, अबे त हम आपन जिंदगी नाई जिए। ला, ला, ला। हाँ, दा अम्मा। ला। बैठ। हे अम्मा, खाई लेत ही, ओकरे बाद बर्तन उर्तन होए, बताऊ, माज देबई। अरे, माज देहू नहीं, हमरे घरे मजवार हैं, बिटिया, चला आराम करा तू। हाँ। हाँ। तब त सही बा। अम्मा, तोहे बिना बा ना खनवा? हाँ, खनवा बा, बहुत बा। चला, तब ठीक बा, खाई लेत ही। खाई ले। हमरे घरे वाले के बताऊ जिन, खाना मांगे रहे तोहसी। नाहीं, हम केहू से न बताउब। नहीं त कहीं मांग मांग खात हईन। हम ना बताउब। तोका पता बाटइ अम्मा? हाँ। और जब से कदम रखे बा ना, हाँ। तब से कांड ही कांड होत आटइ है, एकदम डर लागता। अरे कुलछनी हो बहिनी, ओका छोड़ दे, और न चल ओझाई कराई दे, सही होइ जाए, जबन घरे में केहू रहे न। ओका घरे में हेलतइ सब साफ होइ जाए, पूछे डेउढ़ी डकतइ सब मरा जाता। हे अम्मा, सब्जिया और बा? हाँ, बा। अम्मा, थोड़ सा और ले आवा। अच्छा, लेत आवत ही, खा। ले आवा। गबर गबर खाई लेई, खाई के निकल लेई। ए दुलहिन, रच के पानी लियाउ तू, पी लेई, बहुत जोर पियास लाग बा। ला अम्मा। अरे अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, ए दीदी। अम्मा! ए अम्मा! हे भगवान! अम्मा गइन का? का रे कुलछनी, के कस तोका पानी लइ आवे के? अरे तो पानी मांगे तो लिया दे दिए तो हम का करी? देखू, अम्मा साफ होइ गइन। हे अम्मा। अम्मा गइन ना त का देखत नाहीं हो, अम्मा गइन। या अम्मा के सासौ नाहीं आवत, अम्मा गइन। अब हमरे तोहरे नंबर आ छोटका। पहले तू। पहले बड़वारे बड़वारे जाता हन का? हाँ, हमका त लागता। अब इनका पानी पियाऊ, हम कबहु जिंदगी में पानी तू जिन दो, केतना चल्लात मर जाई। घटका लाग रहे, हम मरई अटकी रही, तब तू पानी लेके हम नहीं आऊबू। ठीक बा? हे अम्मा। हम सही में एकदम कुलच्छनी ही का दीदी? कुलच्छनी है, कितना स्पीटी ने, तोरे अंदर डाइन बैठी, डाइन। सतर्क ले चला, सतर्क। सतर्क नाई, सदर होत है। अरे भगवान, अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा, अरे मोरे अम्मा। अरे मोरे। रो। अब का रोवत हउआ? खाई त लइ गया अम्मा के, आ? अरे मोरे अम्मा। हे दीदी, हला प्रसाद, पूजा करे हई। का भा छोटका? ला दीदी प्रसाद। अरे नाहीं, प्रसाद उरसाद ना खाब, हमें छुआ छावा जिन। अरे काहे दीदी, ला खाई ला। नाही, हम अपने घर में लड्डू रखे, हम जात हई खाई बहिनी, हम प्रसाद उरसाद ना अरे दीदी, ला खाई ला। हम प्रसाद ना खाब। का गोल गोल नचावत हऊ दीदी, खाए ले कहत हई, बहुत बढ़िया देसी घिउए के लड्डू। हमके लड्डू पसंद ना आई, हमें जिए बा, हमें मरे के ना आई, हम ना खाब प्रसाद। हे दीदी, ला खाए, बहुत बढ़िया लगे। नहीं, हम ना खाब। हे दीदी, ला यार। अरे हमें ना खाब प्रसाद, हमें जिए बा, हमें मरे के ना आई बा। हे दीदी, ला यार। अरे मोरी माई, जीव तो बचा। धर रे। अरे दीदी, प्रसादवा खाऊ ना। दीदी, हे दीदी, अरे मोरे माई, एन्हई का होइ गवा? हे दीदी, हे दीदी, दीदी, अरे मोरे मइया, एन्हई का होइ गवा? हे दीदी, हे दीदी, बड़की दीदी, हे दीदी। का भा रे? अब पता नहीं प्रसाद खिया दिया, बेहोश होइ गइन। के कहे तोहे प्रसाद खियावे के? जौने चीजिया देखत ही छुई देता, तौने जहर होइ जाता। खाई ले गया नहीं हूँ के? खाई ले गए, हम तो बस प्रसाद खियाए हैं। प्रसाद खिया के था, बिना ओकर प्रसाद खियाए दू। हे भगवान, इतल रही ले कि सबके ले ले, सोहर अम्मा चली गई, नेहर बार चटके हो। ए दीदी, छोड़ा इन्हें, तू खा ले। अरे पागल।